छते पे हमार पानी झर जाला, झरर झरर, झरर झरर। अब तो मलाई खाला बुढ़िया पिए पेप्सी, पतोहिया मारे गोजी लेके बाबूजी ना पेप्सी। बढ़िया। अरे का हो भैया? बड़ा गाना गावत आंटे, कब बंद कर के यार? अरे तुम गायक है, तू ना जानता है। पतोहिया पिए पेप्सी। हाँ, वो गाना हम ही के ले। हाँ? वो तो दोहरावत रह, देखिए आवला कि ना दोबारा। यार, एक बात कही? बतावा। हमार बियाह कर दे यार। बियाह? हाँ, हमार शादी करा दे यार। वही जितना दहेज नहीं है, हाँ। आधा तोहा दे, आधा हम अपने। सही में? दहेज तू कुल रख ले। चल। बस हमार बियाह करा देते। एक लड़की देख ले। लड़की? हाँ। कहाँ हो? बता दे तो, ना करबा ना, ना? अरे बतइबा तब ना। बताओ थे। हाँ। ओकर शादी जैसे लड़कियां मंडपवा में ना बैठे जाती, हाँ, हाँ। वैसे वो बेचारी बैठल रही। हाँ। आज कोनो ऐसे कुछ फुसकार देला ना, हाँ। सदिया ओकर ना भई। अच्छे। हाँ, उ कुल भाग गइलन, उ लड़किया वहीं बैठल रह गई, ओकर सदिया ना भई। वही से करी बा का? हाँ, वही से करा दी। लड़के सही है? अरे कुछ ना भलो, ओकरे एकदम चकाचक है। बस? हाँ। पैसा कौड़ी दी? काहे ना दे यार? तो मैं चलता, बात करता। चला। हाँ? और का? और दहेज दे तो ज्यादा था। हाँ, तो दहेज को पूरा कर दे, हमार बियाह करा दे। चल ठीक। सूट वूट, हाँ, सूट वूट ना पहने। यार, कौन इतना, घर में आई तो वो साड़ी पहनी। हाँ, वह बतिया सही है ना? हाँ, तो फोन लगाई बतिया ला, कि माने आवत ही। ले हम अपना अपाचे लिखाई। हेलो। हाँ, मिला के एक जने मिलाओ था, आवत ही हम तोरे घर लेके। शादी कर। शादी करक रहा। हो जाई ना? जा ठीक हो। ले निकाल साइकिल अपन। हाँ, जा लिखावा। अपचिया ला साइकिल लेके। हाँ, ये रुका, हमारे हाँ। शादी उदी करवा दी। दू लड़का के माई हो कहाँ से? ओके बताई ना। दहेज बिना। लेके राजा हो जा, और का? बताई ना। चली करवा दी और का। चल, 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 जल्दी चल, जल्दी चल। ना तोरे बुढ़िया, बुढ़वा से झगड़ा करे, बताए हो। चल, जल्दी चल। ए कक्का, तनी का के गनवा उनवा गाइते ने। अरे बुलावा न बूढ़ी के। बुलावा तू। अरे ए बुढ़िया। आहो, का बुलावत है यार? काकी काई दुन्नो? अरे ए रानी। अरे का करत रहलू इतना देर कइलू? घास निरावत रहा। घास निरावत रहलू? हाँ। आई देखा लइकवा आल बाटे हमार। गाना सुने वाली। गाने सुने वाले आल बा। तब सुनावा, तोही सुनइबा, हम हवे सुना दे, अब बुढ़िया आई नहीं, अब का दिक्कत है, सुना दे। अरे पानी बिना सूखे टानी। वाह दा कक्का, वाह। बाबा। अरे हौदी भौजी। वाह कक्का, वाह। बढ़िया, और का लागत दे? गावा, गावा। अरे बूढ़ी सुना तारू। हाँ। सुनावा काका, अरे बोला। ए काका, गाना सुनता ना तो बूढ़ी आएगी नहीं। अरे सुनेली ना, हे बुढ़िया, जा ठिकाने ना तो हमें बहुत परेशान कई नहीं लइकवा। जा हो काकी, जा तू। जा। अब इसकी गाना सुनाओ बढ़िया जो भोजपुरी में गाना गई, अब तो सुनावा। अरे पतली कमरिया बोले हाय, हाय, हाय। तिरछी नजरिया बोले हाय, हाय, हाय। वाह काका, वाह। बड़ा बढ़िया गाना गइले। अरे बाबू, हम वही सिखैले रहली। अच्छे। खेसारी के, पवन के, निरहुओ के। अच्छे। हाँ बचवा, हम वही सिखाए के सुपरस्टार कैले रहली। तो काका, तूने खेसारी का गाने वाना लिख के देत रहला है। हाँ बचवा, देत रहली। तो आज, तब तो आज सुपरस्टार हो गइले खेसारी। हाँ, उनके तो हम कहले रहली। हैं? उनके बनाउ के देई। और गाना वाना आवला तोरे काका? तब का बाबू, आवला नहीं। काके गाना सुना देता काका, दिलवा हरियर हरियर हमार। गावा से कोनो गाना सुना दे। जौन जौन तोरे मन में अब काका, जौन जौन बढ़िया हो, जो कोनो गइले ना हो, वह गाना गाई देता, दिलवा हमार हरियर हरियर। तो जानी कि हम खेसारी के लिख के देले है, पवन सिंह के लिख के देले है, तो कोई स्टार बना देला काका, महू काके बतावा। अरे बचवा, बात तो तार सही बा, हमार बुढ़िया आवे तब न। अच्छा, बुढ़िया साथे गावला? और तब का हुआ, तू भी लावला। अरे थोड़ा बहुत काम हम सिखा देता है। शुरू में मिलाई। अरे बुढ़िया क्या बात है? वो तो गए लाइन का, काफी गए लाइन वहाँ के बाद घास नहीं आवे खेते में। अरे बूढ़ी, अरे सुने तारी किनारे। वो तो वहाँ घास नहीं आवे थी। अरे घसिया उसिया छोड़ दे, उ ठीक है न रे। छोड़ा जाते कक्का, गाना फरा मत गावा। और बतावा, लइका बच्चा का कैसे? बोल बढ़िया बा बाबू। एक कलुआ कल कमाए का सुनती? अरे हऊ कलुआ न। हाँ, तो का? अरे भैया, ऊ के इस समय बड़ा हरामी निकलल बाटे, मेहरारू के लेके, अब ऊ चल गल बा भैया, हमरा के बुढ़िया के जोड़ के गल बा। तू तो, यानी तू कक्का और काकी अकेले है? हाँ बचवा, अकेले बाड़ी। करुआ साहब इतना बड़ा हरामी निकल गया। हाँ बचवा, ऊ तो हरामी पैदा किए रहल, अच्छा। लेकिन हम संभारत संभारत इतना बड़ा कैली। करुआ साहब छोड़ चली गया, तू लगा था। हाँ, देखा बचवा। ज्यादा पैसा वैसा दे ला का ओके? हाँ बचवा, ओके तो दे ही देले रहली मजे के पैसा। 4 बिस्सा बेच के बताओ कि कलुआ दे देले। हाँ। यार टेंशन मत, कलुआ जगह हम ले लेती कक्का, तो आज जितना पैसा कुल गला ना, कुल हम तुम्हें दियाई दे। बका तू वहाँ सदिया करा दे कक्का बस। ठीक बा बचवा, ठीक बा, तोरो बात मानत आरी। हाँ, जैसे कलुआ के मारे थोड़ा सा मोरो मार ले। कलुआ तो, कलुआ तो मारे धोखा दे, हम तो धोखा देब ना कक्का, ऐसन बात है। ठीक बा बचवा, ठीक बा। एकदम बढ़िया तो कक्का लड़की देखा है, ये मालदार। ठीक बा बचवा, हम जुगाड़ करब। अच्छा। हो जब तो बताई। तनी बढ़िया रहा, देखे में लल्लनटाप रहा, जना सब कहे न कि मोहन का पतोहिया कितना बढ़िया हो। अरे हाँ बचवा, हम देखब एकदम। दहेज कुछ चौचक देने, उलट पुलट, वही शादी करा के का। अरे ठीक बा बाबू, हमहू देखब तब न, केहू मिली तब न बात ओत फेंकी। अब हमहू के चाहत ऐसे ही ना दे, पढ़ाई लिखे ले बानी। हाँ, तो सब बात। अरे अपन 4 बिस्सा खेत बेच बाच के हम पढ़ाई लिखे ले बा, यही बिना। हाँ काका। ओह नो! तो दहेज वही वाला देखबा तो खेतवा अपन खरीद ले 4 बिस्सा। अरे ठीक है बाबू, जुगाड़ उगाड़ करी। अब चले तले वो नहीं, प्यारे लाल से बतियाई। प्यारे लाल? हाँ, वो अगुवाई से अगुवाई करल। अच्छा। अब काकी कहाँ है? काकी होई या होई, बोलाई का? नहीं रहा था काकी, नहीं तो बहुत मारा लेलू हमें। अच्छा, अच्छा, अब का करबा? अब का करिए, छुटवा रही ने, यही से। अब काका, हाल चाल कुछ ठीक है? अरे बाबू, बढ़िया। सुनी काका, तू गाना वाना लिखाला? अरे लिखीला तो बाबू। अच्छा, काका, तब जाई हम? जा बचवा, तोहे कहले वादा है हमार। तू मिठाई उठाई ली आवा। ठीक है। मिठाई उठाई के व्यवस्था करा। यानी सदिया पर पक्का समझी? अरे हाँ बाबू, बढ़िया समझे, एकदम पक्का रे। प्यारे लाल किहाँ जात ले। प्यारे लाल किहाँ? अरे वो तो हमार दोस्त, हमार मित्र, वो नहीं रहलन, वो नहीं से कहब। अच्छा। हाँ। सदिया हमार हो जाई ना? अरे हाँ बाबू, हाँ। जाई तब नेवता उवता छुआ दी। अरे तब का बाबू, जा, जा। काका, तेरे में से क्या देते, 70 वाली जाई? अरे हाँ बाबू, ओके तो जरूरत बाटे। ठीक है, हम लेके आते के 70 में के पुड़िया चाहिए। अरे हाँ बाबू, अरे तबा न भोलेनाथ के जगाई। हाँ तो ठीक है काका, हम जाती, नहीं? जा बाबू, जा। तो आप एक 70 वाली, एक पुड़िया। हाँ बाबू, हाँ, अरे बच्ची चूर। हाँ। अरे तनी से हउए ले ले आए, याद बा न जौन हाँ, ले ले ला ले। हाँ, ठीक है। हाँ, वो सारा कह दिए। ठीक है काका, जाती। हाँ बाबू, जा। जा पक्का कर ले। का करी भैया, बड़ा बढ़िया लड़का रहा। गाँव भर में मानल जानल लड़का बाटे। अब यहू के व्यवस्था करे के।